अब हमें अपन एक्टिंग करे के पड़े 3 महीना वाला, तबे जनिहैं नैहरे के मजा। केसिया भी झार लेनी, पहन लेनी साड़ी, लाली लगाई लेनी, रूपवा संवारी। एगो होताटे पिछवा से चूक राजा जी, एगो होताटे पिछवा से चूक राजा जी। लगाई दी, लगाई दी चोलिया के हुक राजा जी, लगाई दी चोलिया के हुक राजा जी। हमका आए 2-4 साल भा बाटे, लेकिन हम नहाए के तुरंते अपन कपड़ा धोए के फैलाए देबे, झुराई जाए, उतार के धो लेबे। अच्छा। हमरे दीदी बाटी बुढ़ाए गए हैं, लेकिन अबे तक इनके सहूर ना दीन भगवान कि नहाए के अपन कपड़ा धोए ला ही नलका धई दइहें, चार मनई आवे जाए, देखे इनके साया ब्लाउज साड़ी सब। बुद्धि ना होत बाटे। हमरे न भरोसे रही, हाँ, छोटकी धोए दे। उठाइए ना। जब काम करे बैठब ना, तब उठाइए ना। हमरो गलती रहत, मोबाइल लेकर उठाइए ना। बजावे रहे के मन। ये तो दीदी यहीं, इनके काऊ घटी क्या? हे भगवान, कहूँ ई खबर ना सुना दे, भाभी हम आवत ही। अगर ये जब सुन ली ना, इतना तेज गुस्सा लागत है। देखी का जनी कुछ इमरजेंसी न होए। हेलो, हाँ, नमस्ते, नमस्ते। का हाल चाल बा? ठीक है, चाही। चला ठीक बा दीदी, हम रखत है, कुछ काम करते हैं। हाँ, हाँ, अरे सुनत ही, एकदम हबड़ा मेल भय रहा तू। आय? आवत यहाँ? कब हो? ले, ये जौन चीज के डर रहो है। हाँ, कब आवत ये दीदी? आज? अच्छा, जीजो आवत हैं। चला ठीक बा, कौनो बात ना, ना आवा। ठीक बा, ठीक बा। ना ही, हमें कौन दिक्कत होई? ठीक बा, आवा, ठीक बा, ठीक। रखा। जौन चीज के डर रहत है ना, उहे हमरे साथे होत। का भगवान बैठ के हमरे बतिया सुनत है का, कि जौन ना होई रहा, उहे कई दा? ससुर नहीं तो कपड़ा लत्ता बाद में धो, पहले बड़की दीदी के बताई कि आवत नहीं, अच्छा सुन रहो फिर से। हर महीना पहुँची रही है, हर महीना जैसे लागत ना। चली पहले देखी कहाँ बाटी दीदी, बता दी ना, कहीं छोटका बताऊ ना, जैसे लागत बता दे तो रोक देई हैं। अच्छा। दीदी हो, कहूँ खेते होते तो ना चली गई। ए दीदी! 1000 के साड़ी पहने ही पूरा ही खराब कर देता है, पाइप बिछाए बिछाए रखे आते के ना हो सकते। कहो। का? ई बतावा। का? हर महीने हम ससुरारी पहुँचे रही, तोरे अम्मा बाबू कुछ कहत त ना होइए? नहीं यार, वह तो खुश रहत हैं। वह का, मतलब जब हम जाई थी ना, कहत हैं, "बहुत अच्छी बात है बिटिया कि तोका इतना अच्छा पति मिल गया बाटे कि हर महीना लेके आवत है।" एक जनी से सड़त रहत हैं 5-5 साल। हम यार डर लागत जैसे हर महीने ससुरारी पहुँचे रही ना। नहीं, कोनो डरे वाली बात नहीं, नहीं। देखा था सड़ी उड़ी पूरा खराब कर देता आपके। पगलवाए हुआ है हमका। तोरे घरे ना हमार रच्चू इज्जत ना होते, एक ही हम अपने नैहरे इतना इज्जत होते कि हमका बेडे पे चाय आ जाते। मतलब एक आखिर कहबे भौजी हमका चाय चाही, चाहे हम ऐठ के बोली, चाहे हम जैसे बोली, चिल्लाए बोली, तुरंत हमरे ताई चाय आ जाते। आ हियाँ हमका बनावा सवेरे, फिर सुना सबके, फिर माजा धो, मतलब पगलवाए जाता। तो का हम कुछ कही थे? हाँ, तो कुछ कहते हैं ना, सुनत है तो। हाँ, तार कपड़ा, मूड़ मीजित, कपड़ा धोई थे, तोका कुल चीज, जितना चीज कहा दू, उतना कुल करत रही थे हमेशा। अरे, उ सब तो ठीक बात है, लेकिन ये जो तोहार माई यहाँ ना, माँ बस चले ना, उनहू के एकदम अपने गुलाम में कर ली। गजब बेइज्जती है। ई मारी हम राती के ससुरारी आई ना, इतना बड़ा बड़ा जंगल में हमार फाटत है। तू ना हमको एकदम पगलवाए दे या। अबे चला हमरे हुआँ, देखा कितना इज्जत होत है। कहिया आइ गइन माँ बिटिया, हुआँ जा तो कहिया आइ गइन माई। माई के देखा। जान थू, माँ बिया ऐसे दरी होत रहन ना, बुलेट देत रहन, बुलेट। लेकिन तू इतना निक रहू, हम करे ना है, बुलेट छोड़ दे, ठीक बा? और तोरे भाई एक जने हमार सार हन। अच्छा। कहन गाड़ी दे दे, गाड़ी देबे नहीं करे। तो गाड़ी लेबा? गाड़ी लेबा? तब ऐसे पैदल आऊ? हाँ, तो आए जाबे, ठीक है? हम हवाई अड्डे पे ना उड़ के आवत ही। तब पैदल चलत आ के हम उड़त ही। तब ना लेब। ना लेबे। काहे को साथ हो यार? ए, गुस्सा लागत ना है ना? एक तो तोहरा माई से मत दिमाग है। कहत है, "जात या, कब अबू, कब ना अबू, मैं खाना पीना ना हूँ, एकदम अजीरन करे।" काल हो इतना मेड़ी चढ़ा गए कुल खेते भर, आज एकदम सुगरा खाए के एकदम निमकाए दिहिन, पूरा एकदम चुकाई दिहिन यही हियाँ सुमल, एक एक पेड़ कहूँ बचा बाटे। दीदी, ई तो घरम ना बाटी, कहाँ चली गई? कहूँ हरियर हरियर उपारत ना चली गई? रुकई वाले खेतवा में देखती, सामनवा वाले। इतना रूने बान्हे ही तब ना बचत है। ला छेगड़ी भरे के नहीं छोल काट ले। हे दीदी। का छोटका? खरीद ले गइन का? अरे खरीद ले गए, काल बहुत मेहनत की, लेकिन आज एकदम चुकाई दिही, इतना दूरी पूरा खाए गए। तबे कहाँ रात के टीना बजाए दे, बजौते ना रहू। सोई गए तब बजाई। सोई गए। पहले खड़ी हो, तू एक बात बतावे एक बार। का भा? का तई ना? हाँ। बहुत बुरी खबर ये। का भा छोटका, दूसर मेहरारू ना लावत है? का दीदी, तू तो फालतू हार्ट अटैक दे देबू। छोटका मेहरारू ना लावत है, तोरे नंद रानी आवत यहाँ। हमारे यही तहन ना हो का? अरे दीदी, तू समझत ना है, हम समझ ना पावती है। दोनों परानी हर महीना यहाँ करे का आवत हिन? ऐसे लागत ना जैसे उनके यहाँ केहू नौकरी करत होए, हर महीना मनी ऑर्डर हमरे यहाँ लेके आवत है पहुँचावे। हम तो एकदम परेशान होइ गए। इतना ही ना है, हर दाई जीजा आके पहुँचा के चला जाते हैं एक घंटा में ना, अब क्यों ना हो हफ्ता 10 दिन रही हैं। अच्छा। दोनों जने? दोनों जने रही हैं। और जौन दीदी बाटी अपने चिमिरखा है, जौन एक पौवा बाटी फेंक देना, हड्डी गुड्डी मिले ना, लेकिन कहे ना भाभी इतने अच्छे से खातिरदारी करू ना कि इनका एहसास ना हो कि हमार भौजाई मतलब हमें मनती जनती ना है। अब वो जनती ना लागत है, यहीं कमा के धरे ही हर महीने पहुँची रही हैं। दीदी ना इनके एक के व्यवस्था है, अगर तू हमारे साथ देते ना, हमरे लगे एक आइडिया बाटे। हाँ, हम साथ देब। पूरा ना? पूरा। कहूँ अपने छोटको से फोन करके बताई देबू का, ता दुल्हन ऐसे ऐसे तोरे बहन के साथे करती हैं तो? नाही ना बताऊ। बताऊ ना, हमहू भैया से ना बताऊ, हाँ। जौन हियाँ रोज पहुँची रहती ना ससुरे वाले, उबिया जिन का छोड़ छड़ाई देंगे और आए कि एकदम से रहिए, तब का होए? इतना भूजत ही ना कौनो कामे ना कौनो काजे के, दिमाग खराब करे रहती। हे ही चाही, हो चाही, हे ही बनाए दा, हो बनाए दा, चापे के बढ़िया बढ़िया चाही। तो ना बनावा जाए ना? नाही, उ सब ना, यही आओ बताई। हाँ, सही कहू ना, छोटका, हाँ। एक नंबर आइडिया बा, खाली तू हम जैसे जैसे कहा वैसे वैसे करो। हाँ। देख लू, ये ज्यादा ज्यादा 5-6 दिन में अपने भाग जाइए। अपने भाग जाइए दोनों जने। चला, ठीक बा, चला। हाँ। अब की इनके दीदी इतना बढ़िया सेवा करे के बाटे ना, जिंदगी भर इनके याद रहे। अच्छा। बढ़िया एकदम स्वागत करे के बाटे। अरे तो फिर जौने अउबो ना करें। ला, इनके सबका तो और का बताई हम, देखा हौदी में इतना कोयर परा बा, लेकिन भुई वाला खा जात यहाँ। रुका, हम सही कही का बताई, जा तू। उनके सब पहुँचाइन वाला होइहैं, जैसे जैसे बताई छोटका वैसे वैसे कर लेई। इतना मेहनत से खट खट के जा हेर हेर लावा कोने कोने से, इनके सब भुई मार के खाएंगे वो झुरान झुरान, पैरों काट के ना दाई थी। लागत दीदी अपने काम पे लाग गए हैं, हमहू चली जल्दी जल्दी कर ली, ना ससुरे जल्दी ही पहुँचे। एकदम शांति से रहा। ठीक। देखा, इतना दूर से अपने सके देख के चिल्लात यहाँ, हम फिर आए गए। हंस, देखा, मारत यहाँ। चल, हे आओ, जल्दी से मम्मी से मिल जाए। कहाँ हैं यार सब तोरे घर के? उधर ही अभी है। अब उधर ही देखे जाए। हम कहे आराम करे बिना लाए हूँ ना, अच्छा अच्छा खाना बनवा के आओ। ठीक है, कह दे ड्रामा जिन करा। भौजी, अबे देखे सब जने खुश हो जाइए। ए, इनका का आवे बाटे? भौजी, तू, ए भौजी, ले आए, इतना संझा होई, लेकिन किसी का सहूर कबो न होए। संझ बेरिया केहू लेटा जात है? का भे बाटे तो का? भौजी, पाला। हमार तबीयत बहुत खराब बा। तबीयत खराब बाटे? हाँ। हे भगवान, और वो एक ही जनी कहाँ बाटे, छोटका? अरे, काल सुबेरवा हम और छोटका दोनों जनी बासी खाना खाए ली, उनहु तबीयत खराब बा, हमारा उनके लड़के बा 3 महीने के। अच्छा। का बा? अगली दिन ये तो आ रहे, हम पे केहू ना बताई सी। ना बताई गे, लेकिन लड़के बा। लिया, चोरी चोरी लड़किया हुआ जाता, जैसे लगता होई जात तो केहू जनबे ना करत। कजरा लगाए वाले अमेरिका से होते ना। अरे दीदी, कल ही हमहू जाने हैं, उहे पेटवा में दर्द के होए लागत। तुहू के ना बताई? नहीं। हे भगवान, जैसे लागत है ना। खैर छोड़ा, तू दवाई वाई लिहू कि नहीं? दवाई लेहे रहे, लेकिन आराम ना आए। नंदोई अँखिया खोलाए है, ना देखात बा। नाही, ई फैशन है, 10 दिन से काप ना है। अच्छा। अँखिए खोलाए होई तो बताए न होई। अरे, उ नीक लागत है ना, आजकल के फैशन है। हम कहत ही ना कि जब हम फोनो करे कि हम आवत ही भौजी, तब तो इतना ठीक रही नहीं, जैसे लागत है कि कुछ भइन ना बा। बोलाई छोटका के, छोटकी, ए छोटकी, छोटका हमें बताउबे ना कि बिट्टी आवत ही अपने घरे से। अच्छा, आई गई, एक हड्डी 12 बोल्ट के। इनका देखे के बाद ना जियरा एकदम जर के आग होइ जात है। मन कहा तुरंत मरोड़ दी, मर जाए। लेकिन ना, अब हमें अपन एक्टिंग करे के पड़े 3 महीना वाला, तबे जनिहैं नैहरे के मजा। अरे दीदी, आ गयो? हाँ, आ गए, बैठो। जीजा, नमस्ते। नमस्ते। अरे। अरे, बैठा, बैठा। अरे, अरे, रुक जा, रुक जा, रुक जा, दीदी, बैठा तो। हमरे पता ना कमरिया में बहुत दर्द होत बा, का जानी काहे, बैठ उठ ना पावत है ज्यादा। अरे राम रे, दीदी, भगवान कसम, बहुत तेज पिरात बा, ऐसे लागत बा ना करिहइया बे अलग होइ जाए शरीरिया से। एक ही तोहरे नोखे के लड़के होइया बाटे। बड़की भौजी के आधा दर्जन भए, कभो भी चूपा ना करिन ही। अच्छा, छह मिला जौन भा, हाँ? हाँ, छह मिला। तो छह जने कहा ना, आधा दर्जन का आवाज सुने में ढेर लागत बा। अरे, उ सब छोड़ा तू। 3 महीना हमका बतउबो ना करू, आय? हे दीदी, बताई ना, हम तुहका बतवइया रहन, लेकिन हम सोचन ना कहूँ बहिये ना फाट पर अन्ने एक चाल लेके मारा। हाँ, इतना तो तोका दलिद्रिन दिखाबे करी थी हम। कुछ बोलू हो? नाही। अच्छा। कब से आके हम बैठे, इन्ने पानी दाना पूछता ही नहीं हन। आ ये एक जनी हाँकत रही बड़की बड़की कि हाँ, हमरे यही वो बाटे, हमरे पहुँचते मान जवन जवन सेवा करिए, पगला जाबे। ये तो बैठे बैठे तो हम झुरझुराई गया थी वैसे। आउ नंदोई ठीक ठाक बाटे? हाँ भौजी, ठीक ठाक है। और आपन बतावा? आपन का बताई नंदोई, हमरे लाज लागत बाटे, देखता सुनता तब तो हूँ। चल अब छोड़ा। का नंदोई अखिया खोलाया का? आई मारा बौरहा बे, तू इतना जवान बाटे, अब वहीं से आँख खोलाए ल्या। मुड़ोड़ो बहुत पिराए तहार। हम जाती आराम करे। सरवा ये आराम करे बिदे लिया का रे, अब हमसे काम करावत जइहैं। सरम गजब बजी गए। नंदोई कोयरवा ओरवा डार दिहा, हमें लागत है मुड़ो पिरात है, लागत है उल्टी होए। चलिए आराम करी। ठीक भौजी, डाल दे। आय, अब एनहु एक दर्जन पूरा कइके मनिहे का? अच्छा, हमका ई बतावा तू, यह लियाए काहे रहू आराम करवावे, अब काम करवावत जाइए सब हमसे अब? अरे, कोनो बात ना, ना, एक दिन के बात है, ओकरी बाद माँ भौजी जौन बाटी ना बड़की, वही ठिकाए जइहे, नीक नीक बने के खवइहे, एक दिन के ताई। अरे यार, कहीं ना सकते हमरे ताई, समझा? ठीक बा, कह दे, तार बात बत कह दे भाई। हाँ, अब ऐसे भी तोका खाना बनावे उबे करत, हम सिखाए दे चुप्पे चुप्पे ना। चला थोड़ के हेल्प कराए दा कोई घर त हमइन त बनाई, तू तो बैठी रहा। गजब बेइज्जती। अरे हाँ, ठीक है, बताए तो हमइन नहीं ना सिखाए ही। हाँ, हाँ। हाँ, तो चला थोड़ा बहुत हेल्प कराए दा और कोई रच के डाल दा। हम हो जाती हैं। ठीक। सार एक सोचे चली ससुरारी, आराम से ही बढ़िया आराम करबे। यहाँ ताक बढ़िया सारे पूरा काम करावत जात हन। मेहरारू इतना मारी, ये मारी बुढ़वन कहत हन, मेहरारू गुलाम ना बने के चाहिए। और सारे हमार जिंदगी बर्बाद बा, मेहरारू गुलाम बन गए। कुल तो करइन पड़े, कहाँ मेहरारू मार इतना मस्त बा यार, ना करब नाराज हो जाए, दिक्कत हो जाए। चली कोयरवा डाल दे। जीजा हूँ, झुकूंगा नहीं साला। अरे डरात का हो यार? जीजा है यार, डरात का हो? आओ खा, आओ। अब हम जाते, अच्छा डरात हो, आओ, आओ, खा, खाई। कब्बे चला होते समझा, अब चला। ऐसी अच्छा ना हमरे ससुरे में रहा, गैस रहा, बढ़िया मस्त बनावा खाना, कोनो दिक्कत ना है, माचिस ना मचाका से। और हियाँ चूल्हा बनावा, कोयला खोदान हो जावे अगर हम 2-3 दिन में दे। लेकिन कोनो बात नहीं ना, कल 2-3 दिन में माँ भौजी ठीक हो जाइए, ओकरी बाद मस्त मस्त आइटम बने बने खाइए, तब देखा कोनो दिक्कत नहीं ना। एक तो कबो जलाए ना बाटी, जलतो ना है ना हमसे। अच्छा। पकड़े तो बा। एक जने ये पता नहीं कहाँ चला गया है इतना देर से। इनका सहूर सिखा रहे, कम से कम ये आग जला देते, नहीं तो ये का हो, मजा आवत बा? लिया, जले पे नमक छिड़के आई गए। कहाँ जलते हो जौन नमको छिड़कब? अरे यार, चुप रहा। ये ला बाटा। जाना तोका सहूर सिखाए रहे हैं। आज कोयरो डारी सीख गए। अरे कोनो बात ना, ना, इतना करे के चाही। हम मतलब पछतात ही कि तोसे इतना काम करा दिया, लेकिन वैसे भी वहू करत रहे, यहू करत रहे, कोनो दिक्कत ना, समझा ही अपने घर बाटे। का बनत बा? अरे देखता बथुआ और वो का कहते हैं, चावल डाल देवे, लप से बन जाए। यार भैंसी गोरू खाए वाला सामान हमका खाऊबो? वहीं रहन कितना मस्त मस्त खात रहे घरे। बात तो सही बा, लेकिन एक दिन एडजस्ट कइला, हम देखते हैं। आग बार देई, ठीक बा? हाँ। अब बनाई ले, हमरे एक नंबर लाग बा, बहुत तेज लाग बा, हम जाती हैं। तोरे तो जब देखा तबे इहे। ले, दाल बनावत ही, नमक हल्दी लगे के होबे ना करे। जाई होगा, पहले लेके आई।